देखा है मनसेधू का सहूर, मेहरारू फेल है, मेहरारू इनके आगे। हरदम इनका चटर पटर खाए का मन कहत है। संझा, सबेरे, दुपहरे, 24 घंटा इनका चटर पटर चाही। बिना चटर पटर खाए इनका चलबइ नाई करत। बप्पा रे बप्पा, एतना इनका मुँह चिक्कन होइ गा बा, चटर पटर खाए बिना इनका जियरइ नाई मानत। हैया काटा, मारे बा हमका उबियाइ देहे बा एकदम से। लिया बहिनी, चार पाँच चूल्हा बनाइ लिहन, अब 4-5 साल का छुट्टी होइ गई। हाँ बहिनी, चूल्हा पर के खाना ज्यादा अच्छा लागत है। कभो मोट रोटी बनाइ के खाए के मन कहे, तो बढ़िया चूल्हा जलावा, हथपइया रोटी बनावा गरमा गरम, और घिउ लगाइ लिया, बढ़िया मस्त सब्जी से खा। कैसे बने, कैसे बने, कैसे बने हो बहिनी, कैसे बने? चूल्हा बिना रोटी कैसे बने? चूल्हा बिना रोटी कैसे बने? पाँच चूल्हा बनाइ लिहन बहिनी, अब 5 साल की ताई मिल गई छुट्टी। अब 5 साल हमका चूल्हा उल्हा बनावे के ना पड़े। का करत यहाँ हो दखिनहा जिज्जी? का करत हई बहिनी, यह चूल्हा बनावत ही रहन। अरे मोरी मैया रे, कहो दखिनहा जिज्जी, ई एतना ढेर के चूल्हा केथुक ताई बनाए है? चूल्हा के दुकान खोलइया है का? अरे बहिनी, पाँच चूल्हा में कौन दुकान खुले हो? आ जानत हऊ बहिनी, बरसात बरसात में चूल्हा चौका के दिक्कत होइ जात है, वही के मारा एक्स्ट्रा बने के धई लियत हई। बने के धई लिया बहिनी, मौका परे त काम ना दे। हाँ दीदी, सही है किहू, बनई लिहू। वैसे भी बैठे बैठे करबे का करबू, ऐसे ही टहली त न होए। उहे तो बहिनी, अबही कवन टहल बा, इहे आलू आलू खोदी जात बा, न बही गोहूँ तैयार बा, न सरसों। लेकिन बहिनी, ई बतावा, आज केस हमरी वारी बहिरी आइ परी? अरे दीदी, तोहरे लगा त हम आए हई। हमरे लगा? केथुक ताई बहिनी, कौनो काम रहा? हाँ दीदी, आए रहन अचार मांगे। धरे होतू त दइ देतू दीदी अचारवा। अच्छा, अचार मांगे? खट्टा वट्टा खाए के बहुत मन कहत बा का बहिनी? कुछ गड़बड़ सड़बड़ बा? अरे नाही दीदी, तुहू जवन बात कहियो। अरे हम ना अचार फचार खाई थी, हम अपनी ताई नाई मांगत हई। तब केकरी ताई मांगे आए है बहिनी? अरे दीदी, उहे हमार मनसेधुआ जवन बा दहिजरक पूत, उहे अचार खवासा बा। बापा रे बापा, जानत है दीदी, वही अचारे के चक्कर में हमार मनसेधु संझा खाना नाई खाइस। आई जानती है दीदी, यह जूनी हम खाना परस के दिहन, त कहत है पहिले अचार लइके आवा, तब्बे हम खाबे। से ये हमार जीव कचुआई दिहे यहाँ जानिउ जिज्जी। जवन मनसेधु पाए गए है दीदी, मेहरारू फेल यहाँ इनके आगे, मेहरारू। हरदम ला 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 जीभ करती रहत है। तना हम कहबो किहन दीदी कि अब अचार नाई ना, अब घरे अचार नाई ना, लेकिन तब हैया काटू माने ना, कहत है जा केहू खिया से मांग के लइके आवा। अरे जिज्जी, ये से हमका कचुआई दे है कि हम काव कही, हमका अचार दी चाहे जहाँ से लाके दी, बिना अचारे कोई खइहै ना। अच्छा, ई बात बा? हाँ ना, तोहार मनसेधु अचार के दीवाना है बहिनी। दीवाना ना जिज्जी, एकदम सुर बांध ले हैं, ई चीज हमका लाके दे, त लाके दे, चाहे जहाँ से लाके दे। जानियो? त बा अचरवा तोहरे खिया जिज्जी, होए त दे दे तू थोड़ी हमका। हाँ, हाँ, बा बहिनी बा, चला दे देत हई। अब कहो जिज्जी, चूल्हवा के साथे साथे अपने नकुनवा पे मटिया लगाई लेहे हयू। अरे का करी बहिनी, जुकाम पकड़ लेहे बा, नकिया सुर सुर करत है ना, त उहे पोछा करी थी त वही से लाग गवा होए। अच्छा हाँ, तब्बे लगाइन हऊ नकिया में, गलवा में, सकता मटिया लागी बे। चला बहिनी, दे दी तुमका अचारवा, लइ जा दिया खाए तोहरे मनसेधु। हाँ, हाँ जिज्जी, चला दे दे तू तो बहुत बढ़िया रहा। अच्छा बहिनी, तू यहीं रुका, हम लइके आवत हई अचारवा। ई मनसेधु हमरे जीव के कचाहिन कई देहे बाटे। जेकरे खिए से नाय मांगे चाहित, वहू खिए से हमें मांगे के पड़ जात है इनकी जाति। इनका अचार चाही त चाही, चाहे दुनिया जहन्नुम में से इनका लाई के हम दी। हाँ ना, लिया बहिनी, लिया लइके जा अचारवा। कहो दीदी, ताजे बनाए है वो अचारवा का? अरे नाही बहिनी, उहे मलौआ जवन आवत नाय बिकाए, उहे वाला हुए खरीद के धरे है। हाँ, तबे त कही दीदी कि घर वाले अचारवा में तेलवा ज्यादा रहत है, अरे हमें तेलवा जनाता ही नाय ना। अरे जानती नाय है बहिनी, घरे वाला अचार बनाई दिया त बचे पावत है, भुट्टी के बैठी जात है घरे वाले। हाँ दीदी, बतिया त तू सही कहती है। हमहू बनाए रहन चार डिब्बा अचार, लेकिन ई उछिन्नी गाड़ा हमार मनसेधुआ जवन बा, एक्को बचे दिए तबे तो बहिनी, सब खाए पी के चाट पोछ के बराबर कई दिन कई है ना। जाने दीदी, केतनो मिनहा करा कि तिनची अचारवा सोच समझ के खा, थोरे थोर खा, लेकिन ना मनिहैं। जौनिन वारी से अइहैं, वही वारी से चार ठौरे लइ लइहैं, बैठ के चाटी लइहैं। जैसे लागे दीदी, अचारवा अचार ना हुए, मिठाई होई गवा बा, जानियो, जौनिन वारी से आवे, तौनिन वारी से चटा चट मारे रहे, तबे ना जल्दी खतम होई गवा। हम थोरो खाई थी जिज्जी, एतना कि एतना जल्दी खतम होई जाए अचारवा। वनही हैया काटू खाए खाए सब वरुआए हैं। हे बहिनी, अब तो आमे के सीजन अउते बाटे, ले लिहू एकाध कुंटल आम, अब बनाए के धई लिहू ढेर कुल ले, अब की खइहैं खूब अलहौले। अरे जिन कहा जिज्जी, अगर हम 5 कुंटल अचार बना के धई देब ना, तो ओकरे उछिन्नी गाड़े के जाती यक्कौ न बचे, सब चाट पोंछ के बराबर कई दे यक्कै महीना में। अच्छा ठीक बा हो दीदी, चलत है अब, जाई दई दी, खाई लिया है या काटू। हाँ ठीक बा बहिनी, जा। कहाँ जात है कल्लू? जात है तोहरे मौसी के यहाँ सुखे चाचा। अच्छा त कल्लू, अब हमहीं से तू मजाक करबा? हाँ त होली आई बाटे, तू इन भौजाई से मजाक करे जानत है, हम नहीं। हाँ, हाँ, कल्लू करा मजाक। अच्छा हे कल्लू, एक ठे गौनैया सुनाई दिया। नाहीं भाई, हमार मूड नाहीं ना गावे का, हम गाउब वाउब ना। अरे गाय नाहीं देता एक ठू, 10 रुपया दिया, अब गाय दिया बताओ। हाँ तो फिर लावा 10 वाली नोटिया निकारा, तब गाई। ए, बड़ा चालाक है कल्लू, पहिले गावा तब दिया भाई। पक्का दिया बा, झूठ ना बोला। हाँ, हाँ, कल्लू दिया भाई, गावा। तुनक तुनक तुक तुन्ना, सुनो बावड़ी बिन्ना। हे, तुनक तुनक तुक तुन्ना, सुनो बावड़ी बिन्ना। ओ सुनो भौजी की बेन, सुनो भौजी की बेन, कछु करो लेन देन। तुनक तुनक तुक तुन्ना, सुनो बावड़ी बिन्ना। लिया गाय दिहन, लावा दिया 10 रुपया। अरे का हो बड़की भौजी, कहाँ जात हयू? अरे सुखे भैया, गए रहन उहे वसारवा लीपे। जानत हया, इनही लड़िकवा एकदम वही खेल खेल खुदियार खुदियार मारे हैं, एकदम चौपट कई देहे हैं। कहन तिनची लीप पोत के फिट कई दी, साफ सूफ होई जाए, होली आवत ब्याय। हाँ, हाँ भौजी, सही करियो। ये कलुआ कुल के धरन का बलाक लइके जात है, वही गड्ढा बने बने गोली खेलत है। अब से जाए ना, नहीं तोहर मुँह टूट देबे का, जान लिहा। हाँ, लीप पोत के आए है। हो देखा बहिनी, ई कहाँ से आवत बिया? कहाँ गए रहे रे? ई का लिहे है कटोरियावा मा? नाई गए रहन अम्मा, नहीं चाची खिया गए रहन। अचार त बाटे, मांग के लइके आवत है। अचार? ई केकरे खिया से मांग के लावत है तैं? कहाँ आउ जाबे अम्मा? चाची खिया से मांग के लइके आवत है, चाची के पतोहिया से। आई रे मोरे रमवा, ई दसा दिए खाया काय? गौवा भर मा खटाई अचार मांगी मांगी खाती बाटे। हमका का बोलती है बूढ़ा? हम नाय खाई त अचार खटाई, जानी कि नाय? वह तोहर बेटा हुआ जवन बाटे, वही लाला लाला जीभ करती रहत है, बिना अचार खटाई का हुरते नाय खाना। आही रे मोरी मैया रे मोरे बापा रे बापा, 5 कुंटल आमे का अचार बनाई के पाँच डिब्बा भर के धई देहे रहन, लेकिन ई मेहरारू कुल खाई के एकदम चाट पोंछ के बराबर कई दीस। अब गाँव गाँव सबके दुआरे दुआरे अचार खटाई मांगती बाटे, घरे घरे भीख ही मांगती है भतार काटो, खटाई अचार मांगे गई रही। बोलियो जिन बूढ़ा का बता दिया था, हाँ, हम नाय खाई त अचार खटाई, जानियो कि नाय? तू हुआ तोहार बेटवा, तोहरे दोनों जने खाए खाए चाट पोंछ के बराबर किहे हया। आही रे मोरी मैया रे मैया, देखा कैसे कहती बे भतार काटी, अचार खटाई बनाई तो का खाबो ना करी एकरे मारे। आ देखा कैसे लांछन लगावती बाटे कि कुल हमहिन खाई लिहन, करे हमहिन कुल खाई लिहन है अचारवा। कहिया हम अचार खटाई खायन है, ओतना ले बने बने धरे रहन है, एको पता नाई लाग का होई गए। बोलियो जिन बूढ़ा, अबे बोलक मरी है, कई दाई त हम निकाल निकाल लाई लाई दिहन कटोरिया भरी भरी हुरती रही हो, आ हम ना दी त अपने लाई लाई निकाल निकाल खाती रही हो। आ कैसे तू हमका कह दी बुढ़ंचा कि हमहिन अचार कुल खाई थी? कहिया हमका देखे रहे हो अचार खटाई खात? हैं, बता, बता। अरे, उ तो डॉक्टर हमका बताए रहे कि दिन भर में चार पांच खटाई खायो, अचार खायो, तब हम खाती रहन है। नाय, हम नाय खाई त अचार खटाई, जानियो। बतिया बनायो बूढ़ा, त बतिया नाय बनावत बनी। डॉक्टरो कहूँ अचार खटाई खाए का कहा थी, आहे हमका सिखावे। झूठवा त तोहर वैसन पकड़ाएगा बूढ़ा, चली हायो हमका कहा। का हो बड़की भौजी, तोहार पतोहिया त तुहू से आगे निकरि गए। तोहार त एक्कौ बतिया ही नाय मानत, तोहका जैसे सटियउबै नाय करत तिनचौ। अरे सुखे भैया, का कही हम तुहसे, ई भतार काटी हमरे बेटउआ त फंसाई के धई लेहे बाटे, अपने बस मा कई लेहे बाटे, हमरउ बतिया एक्कौ नाय मानत। देखत है चटकिलिया पतोहिया केतनी नीक बाटे, जेतना चटकिलिया कहि दे ओतना करे। केतनी नीक पतोह मिली बा चटकिलिया का, एकदम चटकिलिया कहे हम चलत है। आ एक जनी ये है हमरे भतारा काटो, हमका त एक्कौ पैसा सटियउबै नाय करतीन। देखा ना भैया, चटकिलिया केतनी बढ़िया पतोह हेरे बाटे, जवन चटकिलिया कहि दे उहे ओकर पतोहिया मानत है। एक जनी ये हमरे आई गए है, का जानी कहाँ से हेर के लाया है, एक्कौ बतिया त हमार नाय मानत। अघुआई के धई देती है ई भतार काटो, अघुआई के हमका। ये सब पतोह त केहू के सात जनम में न मिले, चाहे बिना पतोही के रहे मनई। लावा सुखे चाचा, दिया 10 रुपया। अरे कलुआ, आज नाई ना छुट्टा, बिहान लई लिहे। अच्छा, तो जब पैसा नाई रहा तो काहे गौनैया गवाया है? आज के बाद तोहरे कहे गौनैया न गौबे हम, हाँ। तोहरे मौसी का घोड़ा लाई जाए। अरे बापा रे बापा, ये कई देखा सारे नटुल्लवा कई, हमका गरियाए के चला गवा। रुका सारे, मिला दोबारा कहिया तो बताई। बतावा ले, ई मेहरारू अचार लावे गई बा। अरे कौने दुनिया में चली गई, गौवा छोड़ के चली गई, अंतई का अचार मांगे। कब से हम बैठ के अगोरत हई, अचारवा लइके आवे त खाई, अचारवा लइके आवे त खाई। आ ये का जानी कौने दुनिया में चली गई अचार मांगे। अरे, ई मेहरारू अचार खटाई का हमरी ताई लाए? लागत बा एकरी जाती हमहिन झुराई के अचार खटाई होई जाबे। बतावा तब, ये खटाई लावे गए हैं कि गए हैं पूरा गौवा घूमे? आवा तू, आवा नानी, अब्बे बताई थी तोहार। आवा लौट के तू, अब्बे तुहे हम पूरा गाँव घुमाई थी आज नीक के। आ गए उछिन्नी गाड़ू, अबहीं तो यहीं बैठा रहे, कहाँ उजहि गए? देखा तो, हमका पठाई दिन माहुर गाड़ू अचार लावे का, अपना का जानी कहाँ उड़ी गए, उछिन्न होई गए। अरे आई है, बैठा है। अरे मरी मैया रे मैया, बापा रे बापा, एनकई दहिजरू पुतऊ का देखा, हमका पठाई दिन गौवा भर में अचार खटाई मांगे के, अपना जाए खुआ अटरिया बैठा है दहिजरू पुतऊ। अरे हुआँ बैठ के का करता है अटरिया अपनी माहुर गाड़ू? आवा उतरा, लिया खा अचार खटाई, ले आए, चल के ठूसा। हाँ, हाँ, रहि जा, उतरत हई। अरे मैया रे मैया रे, बड़े बप्पा, अरे, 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 टूटि गई करिहइया। भले टूटि गए उछिन्नी गाड़ू, भले, और अटरिया जाए के चढ़ा। मारे है हमका एकदम अघुआई दिया था दहिजरू पुतऊ। अरे उछिन्नी गाड़ू उठबा, उठ के चलबा, हुरबा कि ना यहीं परा रहबा, हेंगा अस कइ? बड़ी मेहरारू बा भइया, गिर गए, चोटाई गए, लेकिन एकरे दर्द नाय आई, ऊपर से चिल्लाती बा हमका। उठत हा उछिन्नी गाड़ू कि नाय, कि पकड़ के टंगरिया घिर्राई तोहार, तब्बे उठबा? अरे रुकी रहा, चलत हई। आय हो मैया, अरे बापा रे, चला। दुबराई गईले हो पतराई गईले, दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गईले। हो दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गईले। रुआ जई खियावती रहे छियना रसगुल्ला, छियना रसगुल्ला हो छियना रसगुल्ला। अरे सिकिया की नैया सिकुड़ाई गईले, दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गईले। सिकिया की नैया पतराई गईले, दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गईले। अरे का हो भौजी, खूब लहराए है। हाँ देवर जी, अकेले रहन, हम कहन लावा गउबे करी। त कहो भौजी, पूरी ठंडिया अकेले अकेले बिताए दिहु, सुनत हई भैया आवत हैं। हाँ देवर जी, आवत तवा है। त कहिया पहुँचिहैं भैया भौजी? गाड़ी वाड़ी बैठाया है कि ना अबहीं? हाँ देवर जी, गाड़ी धई लेहे है तहार भैया, गाड़ी बैठी गवा है, बस बिहाने पहुँच जइहैं। त कहो भौजी, भैया मिठइया लइके अइहैं छेनवा रसगुल्लवा, खवउबू कि ना हमका? अरे काहे ना खवाउब देवर जी, जब लइके अइहैं त खाई लिहा तुहूँ। का रे हे सारे, तैं हमरे पतोहिया के लगा का बैठ के बतलात है चपक के, दाँत निकारे है? अरे चाचा, भौजी से अपने दुख सुख बतियात हई हो। अरे सारे, कौने दुख का पहाड़ टूट पड़ा बा तोहरे ऊपर दुख सुख बतियात है, हैं? हमरे पतोहिया से दुख सुख बतलाए लेबा तो तोहार दुखा उहारी ले। अरे चाचा, जानत हया हो, कलिहा गा रहन बजारे, और साइकिलिया लइके एकदम डायरेक्ट गड़िया का अगवा आई गवा रहन। तब मरि काहे के नाय गया सरऊ? मरि गा होते तब्बो भले रहा, ऐसे बाँचि गया। नाही चाचा, अबहीं एतना जल्दी थोड़ो हम मरब, पहिले तोहार भोज खाई लिया तब मरब। मारब ससुरऊ लठिया लइके ना, मुँह पछवा खाई जाए, हैं? हमार भोज खइहैं सरऊ। अबहीं हम मरब एतना जल्दी? अंड बंड बोलबा ना त नकुनवा तोहार तूरिन देबे हम। बक बुढ़वा, तैसे हम ना बोलब, हम अपने भौजाई से बतियात हई, अपने भौजाई से बतियाब। और हो भौजी, अबकी होलिया खेलबू हमरे सथवा कि नाय? हाँ, हाँ, देवर जी, काहे ना खेलब? तहार भैया आ जाता है, सब जने मिलके खेला जाए होली। भौजी हो, भैया के सथवा होलिया खेलू चाहे जिन खेलू, लेकिन हमसे रंगा जरूर लगवायू। अबकी होली में भौजी तुहका उलाट पलाट के नीचे ऊपर सकता हम रंग लगाउब। रह जा सरऊ, तुहका खेलाए दी हम होली। अरे बुढ़ऊ, तुहका चिड़चिड़ावे के मारा हम कहते ही रहन है, तू हमका पउबा? पकड़ा, पकड़ा। कहाँ भाग है ससुरऊ, कहाँ भाग है? रुका रहा, तुहें दई दी दुई तीन ठो खींच के तब जा। हुर्र! कहाँ भाग के जाबा ससुरऊ, कहाँ भाग के जाबा? आइ गया दोबारा हमरे घरे ना त तुहें लाठी लइके पीटब। पतुहू से हमरे इहे बैठ के बतलाइहैं, मुस्कियाए मुस्कियाए ससुरऊ। ये तो और है हमरे देवर जी, जब्बे देखा तब्बे हमरे बुढ़ऊ चिड़चिड़ावत रहत है। हमरे हसबैंड आवे वाले हैं बहिनी अबकी होली में, हम तो बहुत खुश हई। अबकी होली में आइ जइहैं, जान ले हमार होली सफल होइ जाए। बड़रिया पई बोलई चिरैया, आज परदेसी अवैया। बड़रिया पई बोलई चिरैया, आज परदेसी अवैया। मेहरारू ना मिलई हो भइया, मेहरारू ना मिलई, कि दुश्मन मिलई भिनौखई, लेकिन मोटी मेहरारू ना मिलई। भर भर थरिया खाई के अपना पलंग प बैठ के लुअटई, ए भइया, पलंग प वलर के लुअटई। अरे हमसे धोआवई लुगा आपन, कभौ न तिनचौ सोचई, कि रणुवई जाई जिंदगी, लेकिन मोट मेहरारू ना मिलई। मेहरारू ना मिलई हो भइया, मेहरारू ना मिलई, कि चाहई रहई अकेलई, लेकिन मोट मेहरारू ना मिलई। बतावा ले, केतना कपड़ा हम छाटी, केतना छाटी। इहे मन कहत बा ना, पटक पटक फाड़ डराई मोटकी के साड़िया। हाँ। ये मन तो कहत बा ना, दतवा ला धइ के फाड़ दिया के सड़िया मोटकी के, गदहिया के। मोटका अपना बैठी रहिहैं भैंसिया से खाई के, आ हमसे कपड़ा धोवइहैं, साड़ी साया ब्लाउज छटइहैं भइया। अरे राम हो, गजब जिंदगी होइ गए हमारा हो। यह मन कहत बा ना, पटक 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 फाड़ डराई सड़िया ये के। एक ठू दुई ठू ना हुआ भइया, पाँच पाँच साड़ी आज छाटे क दे बा। रोज मोटका जइहैं नई नई साड़ी पहिर पहिर बफर खाए और लाए लाए धइ दइहैं हमरी ताईं, लिया धुआवा। अरे कौनो जरूरी बा रोज रोज एक एक साड़ी पहिर के जाए का? एक साड़ी 2 दिन नाहीं पहिर सकती? यह मन कहत बा ना, ये पटक पटक फाड़ डराई मोटकी कुल सड़िया। लेकिन नाहीं भइया, अगर सड़िया फारी डाउब तो हमहिन का पैसा खर्च कइके खरीदइउ को परे। अरे भइया, हमार तो चारी वरिया से जरनी ब्याय। हमारा ही पैसवा खर्चा होए भइया, तो कवन फायदा? एसे बढ़िया बा भइया, छाँट धोए के फैलाए दी, उहे भले बाय। अरे मेहरारू कै सेवा कराई मा, कराई मा, बड़ा मजा आवई धुलाई मा। हाँ, मेहरारू के सेवा कराई मा, कराई मा, बड़ा मजा आवई कपड़ा धोवाई मा। ए जी, ओ जी, अबहीं तक तू कपड़वा धोवत हया, तो कब खानवा बनउबा? मने यही ताईं पतोहिया से अलगे भई हू मोटकऊ कि हमसे कपड़ा छटउबू अउ खाना बनवउबू? त कहो ए जी, ओ जी, घरहू के काम करे में कौनो लाजी बा? कहो मोटका, तोहरे कहतउ शरम नाई लागत बा? लाज शरम कुछ बा तोहरे कि नाई? आय, बतावा तउ, पूरे गउँवा भर में केहू अस मनसेधू बा कि जे अपने मेहरारू कपड़ा छाँटत हुए, साया ब्लाउज धोवत हुए अउ खानो बनाइ के दियत हुए मेहरारू का? अच्छा, त ई बात ब्याय। कहो ए जी, ओ जी, ई बतावा, गाँव भर में और केहू के मेहरारू बा कि जौन अपने मनसेधू क दूनो जूनी तेल लगाए लगाए गोड़ मालिश करे? संझा सबेरे दुपहरे कटोरिया भर भर तेल लगाए लगाए तोहार गोड़ मींजी थी। आ इहे नाय, रात बिरात चाहे जब तू गोहराए दिया थे, उठ उठ तोहार हाथ गोड़ मींजी थी कि नाय? गाँव भर में और केहू के मेहरारू बा कि जौन अपने मनसेधू क गोड़ मींजे, सेवा करे हमरी केतना? हो देखा बहिनी, संझा सबेरे दुपहरे तेल लगाए लगाए इनका मालिश करी, और तू तिनचुक कपड़वा का धोए दिया, खियाई गया का? आ सुना, ए जी, ओ जी, जल्दी जल्दी छाँटा कपड़वा, सुहरावा जिन, हाँ। आ जल्दी जल्दी कपड़वा छाँट के चला जल्दी खानवा बनावा, हमरे भूख ही लागी बा। जाना ए जी, ओ जी, जल्दी जल्दी कपड़वा छाँटा तीन चीज जुआर लगाई के, आ चल के खानवा बनावा, हमरे बड़ी कस के भूख ही लागी बा। अरे मोटकऊ, अगर हम जानत होइत ना कि अलगे होए के बाद ही मा हमहीं से तू कपड़ा छटउबू, हमहीं से बर्तन मंजउबू, हमहीं से खाना बनवउबू, तो हम पतोहिया से अलगे हुअबई ना करिती। जानियो, ई तो धोखे में होई गवा जवन होए के रहा। आहि रे मोरी मैया, ई दसा देखा बहिनी। हाय हाय रे जमाना, मेहरारू का साड़ी लुगा धोवै मर्दाना। अरे मोरी माई रे माई, अरे बहिनी, दुनिया रहे कि जाए। हाय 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 हाय, यकै भतरा काटी के देखा, यकै कमवा करे तब अच्छा, और हमार कमवा करे त कहती बैठे कि मेहर बसा है। अपने मनसेधुआ से टहलिया करावत ही, तब त तहिका बड़ा नीक लागत है, आ हमार करत बाटे, तब तोरे काहे मिर्ची लागत बिया? हमार मनसेधू, चाहे हम कपड़ा छटाई, चाहे बर्तन मंजाई, आ चाहे तेल लगवाई, तही से कवन मतलब? अरे हे बूढ़ा, साड़ी साया छटवावा, आ चाहे तेल लगवावा, हमसे कवन मतलब? करे डाइनिया, ई हमरे मेहरी भतार का मैटर हुए, ये हमा तई काव करे आए है बीच में टांगी अड़ावे, दिया देखावे आए है तू? काहे ना जाती कोठरिया में तालवा बंद कई के वलर के सुअव? का करे बहरवा निकरी है? ए, आय हाय बड़ी, हमार घर न हुई का? काहे हम चली जाई घर में? हम यही खड़ी रहब त का तोहरे मूड़े पे खड़ी है? हाँ त खड़ी रहो, खड़ी रहो, चाहे बैठो, चाहे वलरी जा, लेकिन मुँह बंद किहे रहो, कुछ बोलू जिन हमका, बताई दिया था। मांजथे ससुरवा बन गइले गुलाम, हो चूल्हा फूकले ससुरवा बन गइले गुलाम, लुगा धोवले ससुरवा बन गइले गुलाम। का रे डाइनिया, हमार मनसेधू हमार लुगा धोवत बा, त तू काहे फूटत बिया? तोरे काहे जलन हुअत बियाटे? काहे तोरे खजुली हुअत बिया? हैं? आए है हमार जीव जारे भतार काटो। अरे एकमा रहन, त हमरे दूनो जने मिलके तोर साया धोती ब्लाउज कुल छटतई रहन है। अब अलगे होई गएन, त हमार मनसेधू हमार धोवत बा, त तोरे मिर्ची लागत बिया, तोरे काहे जलन हुअत बिया? बोली मारे आहे भतरा काटा, बोली मारे हमका, हैं? आय हम का करे तुहे बोली मारी बूढ़ा, हम तो गौनई गावत हई। अरे का तोहरे मारे गौनई न गाई का? हमरे गावे आवत है त हम तो गौनई गाउब। देखित के हमका रोक दियत है। केउ का औकात बा हमका रोके का? अच्छा, तोहरे बड़ी गीत आवत बा, बड़ी गीत गवैया तू बनी हयू। तो सुन लिया, हमरे गीत आवत है, हमरे गौनई आवत है। अरे त गौतू नाय बूढ़ा, आवत है तोहरे गावे त तुहू गावा। का तोहर हम मुँह पकड़े हई? ना तू हमार मुँह पकड़ा, ना हम तोहार मुँह पकड़ी। तोहार जौन मन कहे तू गावा, हमार जौन मन कहे हम गाउब। ए, नहीं तो। पतोहिया के मैया रंगा रसिया मोरी बहिनी, पतोहिया के मैया रंगा रसिया मोरी बहिनी, बजरिया मा रखले 10-10 सैया मोरी बहिनी। अब बोल, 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 अब बोल। पतोहिया के मैया बड़ी हो रंगबाज, पतोहिया के मैया बड़ी हो उड़नबाज, बजरिया मा रखले 15-15 गो भतार, बजरिया मा रखले। सुनियो, और सुनबू? अच्छा, बड़ा तू सुनावे वाली भई हयो। रहि जा, अब्बे तुहू सुनबू नीक के। बहुत तू कहि लिहेउ, अब हमार सुना। सुना ए सासू मादर, कैलू न कहियो कादर, सुना हो सासू मादर। ए सासू मादर, कैलू न कहियो कादर, सुना हो सासू मादर। हाँ? बहू के अपन, हाँ, बहू के अपन बहू न जनलू। अरे बहू के अपन बहू न जनलू, मचौलू घर में गादर। सुना हे सासू मादर, कैलू न कहियो कादर। सुना हे सासू मादर। देखत हई हो बहिनी, साड़ी साया छाँटत छाँटत हमार करिहाँ ऐंठी जात बा, आ ये सास पतोह बैठ के कव्वाली गावती हईन। अरे ससुरो करे उपदर, सुना हो सासू मादर, कैलू न कहियो कादर, सुना हे सासू मादर। अरे हे ए जी ओ जी, लखत का है अँखिया फार फार के? तिनची निरमवा और डाल लिया सड़िया मा, छटते काहे ना हाली हाली? मोटकऊ नहीं के, अब्बे छाँटी थी धोती। बैठ के सास पतोह कव्वाली गावे, आ हम इनका धोती छाँटी। बस छाँटी ही अपन धोती वोती, हम जात हई। सुना हे सासू मादर, तहर मर्दा बुढ़वा बांदर। सुना हे सासू मादर, कैलू न कहियो कादर। सुना हे सासू मादर। डैनिया भगाई त दिहिउ, चला त गए, अब हमार धोतिया के छाँटे, तू छाँटबू? रुकी रहा, अब तू लाई लिया खाए भर का, लाई लिया। आवा बूढ़ा, आवा, आवा, आवा। अरे बूढ़ा, दौड़बू कैसे, दौड़बू कैसे, कैसे खदेर पौबू हमका? अरे तू तो हायू एकदम गादर, सुना हे सासू मादर, कैलू न कहियो कादर, सुना हे सासू मादर। रह जा नानी, अब तू लाई लिया। कहाँ तू भाग के जाबू? आज कहाँ जाबू? आज बिना तुहे ठोके हम मानब ना। जब तक दुइ चार मुंगरा लगाए ना दिया, तब ले तू सोझ हुअबू ना। हाँ। आ, आ बुढ़िया, आ, आ पकड़, पकड़ के देखा, आ, आ। रुकी रहा नानी, रुकी रहा, लाई लिया तू, आज तुहे बिना मारे छोड़ब ना। पकड़ बुढ़िया, पकड़, मार, मार, देखी कैसे मारा थी। अरे बप्पा रे बप्पा रे, मैया रे मैया, ई दशा देखा भैया। 10 दिन के पहिले से इनके सास पतोह के होली माती गई बा। पकड़ लिया बड़की अम्मा, पकड़ लिया, पकड़ लिया, रपट लिया, रपट लिया। कहाँ ले भागबू नानी, कहाँ ले भागबू, कहाँ भाग के जाबू? और तोहार तुरैया होई के रही। अरे बूढ़ा, कहाँ गई वो हरिया? हम तो ये हरिया हई। अरे मोरी माई रे, अरे ना, जतने दौड़ावत यहाँ भतार काटो ना, अगर मिल जाबू ना, तो वतने नीक के तुमका कूटबे का जान लियो। अरे राम हो, की तो कल्ले हमार धोती छाँट दियो, इतना बढ़िया से छाँटत रहे, तोहरी जाते भाग गए छोड़ के धोती वोती हमार। कुल हमार साया ब्लाउज छाँट दियो ना, फिर जान लियो, आज तोहार भद्दरई बा। अब्बे छाँट दिया बूढ़ा, हम का करे छाँटी, जा बुला लावा अपने बुढ़ऊ का, आवे छाँटे। भाग दहिजरा पूते, तै कहाँ बिचवा माय खड़ा होइ गे? मैं एक आध मुगरा अब्बे तोहिन का दई देबै। कहाँ गयू नानी, कहाँ गयू? कहाँ तू भाग के जाबू? अब दशा देखा भैया, ब्या। हाँ, खौरियानी है पतोहिया से, त डांटती है हमका। भले दौड़ावती बहन के पतोहिया इनका। हाँ, मोटाई गई ही ज्यादा, कुछ दौड़िया वौड़िया है, त की जान कुछ वजनवा कमै हुए। हो रंग बरसे बहार, रंग बरसे बहार, भीजई गुजरिया होली मा। होली मा, होली मा, भीजई गुजरिया होली मा। रंग बरसे बहार, रंग बरसे बहार, भीजई गुजरिया होली मा। सरा रा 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 होली है। अरे रा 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 होली है। भगाई ले जतना हमें ते भगाई पाओ, भगाई ले। जतना तू हमरे जीव का गति कई देहे हयू ना, वतना जीव केउ हमरे जीव का गति केहे ना होए। कई लिया जतना कई पावा नानी, भगाई लिया हमका। कम से कम तोरे जियरा के संतोख तो होई जाए कि बुढ़िया अघुआई दे हई। हाँ, तबे तोर जियरा सानित होई जाए, तबे भले बाटे। कम से कम ई तना कहे के रहे कि बुढ़िया सतायन नहीं, सताए ले जतना सताए पाओ, भगाई ले। अरे गोड़ धरी हो जिज्जी। खुश रहा बहिनी, खुश रहा, जिया नीके रहा। का वा जिज्जी, काहे केतना हल्ला करे हयो? चिल्लाती काहे खयो जिज्जी? अरे बहिनी चिल्लाई ना, एक ठो पतोह हमरे बा बहिनी, हमका अघुआई लियती बिया अघुआई। आ जानी बहिनी, दुनिया मा नहीं नोखे पतोह हई, सबके पतोहू के ऊपर होई गए हई बहिनी, और सबका पतोहन के तरे तरे हई। ए बड़की जिज्जी, वतनी दूर से लइके आवत है घसिया, थक गए हुआ बू, लावा उतार दी, तिनची देर सुहुताई लिया तब वही लागे जायु। हे लावा जिज्जी पकड़ी, लावा, लावा उतरुआई ली। आह, अरे मोरी माई हो, आह, अरे बहिनी, आह, ओतनी दूरिया से बोझवा लावत लावत बहिनी, गटइया एकदम हमार टेढ़ होई गए। आह, अरे मैया हो, अरे तो जिज्जी, का करे इतना ढेर के लादबाई करत हू एक्कै दाई में, थोड़े थोड़ लइके आवा कर। अरे बहिनी जानती ना है, यही से थोड़ा लइके आवत है, हुआँ नहरवा पर से लइके आवत है, नहरवा पर से, इतनी दूर से लइके आवत है बहिनी, तो गटइया टेढ़ ना हुए। अरे बहिनी, एक ठो दहिजरा के पूत बेटवा बा हमरे, कहे रहे ना कि भैया आया घसिया उठाई ले आया, लेकिन जाओ कहाँ दहिजरा के पूत सुने हुए। तो कहो जिज्जी, पतोहिया नाई तोहार लावत घसिया वसिया? अरे बहिनी, तुहू गजब बात कहियो, हैं? घर का टहल तो वसे सपरबे नाई करत, खेते का टहल कैले जाए के, बतावा भला। त कहो जिज्जी, घर क कमवा काहे नाई करते तोहार पतोहिया? अरे मैया रे मैया, अरे बहिनी, घर क टहलिया करिहैं त दुबराई ना जइहैं हो। जानत हई बहिनी, जहिया से अलगे होई गई बा, तहिया से ओकर गोड़ भुइँ में नाई परत बा। अच्छा, ई बात बा जिज्जी। और का बहिनी जानत हयू, दोनों मेहरिया भतारवे बैठ बैठ फुसुर फुसुर हरदम बतलात रहत हे। कभा कभा बहिनी हमहू सुन ली थी। कहती रही कि ए जी, ओ जी, सुनत हया, चला दिल्ली, बम्बई चली, घूम टहरी आई चली, वहीं कमावा जाए, वहीं रहा जाए। जानी बहिनी, ऐसे ऐसे कहत है। हम कहन जा, जा चाहे उखाड़ी पारू। अरे मोरी मैया रे, अरे जीजी, ऐसे कहत है तोहार पतोहिया? अलगे होता एकदम बदलिन के तोहार पतोहिया का जीजी? अरे बहिनी, बदली नाई गई, एकदम हमार दुश्मन होई गई, दुश्मन। वतना त बहिनी देवरान जेठान ना पटीदारी करतीन, जतना हमार पतोह हमसे पटीदारी करती बा। जानियो, दिन भर बहिनी हमें बोली मारी मारी, दिन भर बोली सुनाए सुनाए हमार पेट भरी दिया था। जानत है बहिनी, वही अंगना में बैठ के हमहिन का सुनावती रही, कहती रही, "ए जी, ओ जी, 1 किलो खसी का गोश्त ले आओ ना, 1 किलो मुर्गा का गोश्त ले आओ ना, 1 किलो सेव ले आओ, 1 किलो संतरा ले आओ, काजू ले आओ, मौसम्मी ले आओ।" जानी बहिनी, ई ले आवा, होई ले आवा। अरे भतार काटो, हमें सुनावती है का, हम खाए बिना मरी है, हम आखिर नहीं देखे है कुछ। त कहो बड़की जीजी, काहे का अलगे होई गए तोहार पतोहिया? अरे बहिनी, काहे ना अलगे कई दी? जानत हई बहिनी, यक्का में रही जबले बुढ़वा हमार दूसरे तीसरे रोज मुर्गा मछरी लई ले आवे। आ ई भतरा काटी बनई के बहिनी करेजिया करेजिया कुल लुकुवाई लुकुवाई खाई लियती रही। हम भला भल कहबो करी बहिनी कि पतोही के ई कवन कायदा हुए कि मुर्गा मछरी बने त लुकुवाई के धई लिया कटोरा में लई जाए के। आ तनका कवन दिक्कत परेशानी बा? कहाँ घर में कई मनई है? हम हई, बुढ़वा बा, आ तै दोनों मेहरी भतार हया। त काहे तै लुकुवाई के धरा थी? जवन खाए खुए आपन खा, बना। और का जीजी, बतिया त सही कही हूँ। अरे मोरी बहिनी, इहे एतना बतिया कहे रहन बहिनी, यही के ताई बल भाई हमसे बाजी ही, तऊ के बहिनी अलगे होई गई। जानियो बहिनी, अरे बप्पा रे बप्पा, एतनी छछंदी मेहरारू हम देखे नाई रहन। अरे दखिना बहिनी, हम तुसे काऊ कही। अरे बहिनी, जवन पतोह मिल गई बा बहिनी, हमका एकदम अघुवाई लेती बाई। अरे बहिनी, आपन दुखड़ा हम कैसे लइ लिया, खा। का तुहीं एक ठू नाई हऊ जौन पतोहू से अलगे भई हऊ जीजी? दुनिया में बहुत सासू हैं जौन पतोहू से अलगे रहती हैं। हाँ। अरे हाँ बहिनी, उ तो बतिया तू ठीकै कहती हयू, लेकिन जानत हयू बहिनी, उ तो बतिया सही बा बहिनी, लेकिन जानत हयू, महतारी का जीव गऊ समान होत है, गऊ समान बहिनी। बतिया तो तू ठीकै कहती हयू बहिनी, लेकिन जानत हयू, महतारी के जीव जान लिया गऊ समान होत है। बेटवा केतना नालायक निकल जाई बहिनी, लेकिन महतारी के जीव नाई मानत। हाँ जीजी, तो बतिया सही कहती है। जानू बहिनी, भैंसी बा एक ठू लगहरी, एक ठू गाय बा लगहरी। गाय लगाई, भैंसी लगाई, अपन लइ जाए के आधी बाल्टी दूध दइ दी थी कि हमार बेटवा पतोह खाए, इनके सबका खाए पिए के तकलीफ ही ना हुए। लेकिन बहिनी, तब हमार बेटवा पतोह हमका कुछ नहीं समझते। अरे मोरे भैया, ई कौन करमवा के फल हमरे बाटा मोरे रमवा। अच्छा चुप रहा जीजी, जिन रोवा, सब ठीक होइ जाए एक दिन। हाँ जीजी, घसिया उठाई जी, लइके जा, जा घरे, खा पिया आराम करा। अरे बहिनी, बेटवा पतोहिया तो जौन है तौन है, ये है। एक ठो बुढ़ावा बा हमरे दहिजरक पूते का, भगवती माई हंगा के लइके चली जाए। अब का ना जनात बा कि जाई देखी बुढ़िया गई बाटे नहरवा अब घास काटे, मरती बा कि जियत बा, जियत बा, जाई देखी आई। लेकिन बहिनी देखी वक्का दाई देखी ना आवा बुढ़ावा दहिजरक पूत। केतना दुखड़वा हम रोई बहिनी, जेतना कही बहिनी ओतना कम बा जानियो। बेटवा पतोहिया भगाई लियत आए बहिनी, बुढ़ावा दहिजरक पूत हमका और भगाई लियत बाए। अरे जीजी का करबू, घरे घरे कहानी हुए, सबके घर का इहे लेखा हुए। लावा बहिनी उठाई दिया लइके जाई, जाई बर्तन वर्तन मांजी बनाई तब खाई दुई कवर। यही बहिनी जरी जरी कलजी कलजी हम मरी जाबे, लेकिन हमरे बेटवा के पतोहू के हमरे मनसेधू के कौनो फरक ना पड़े। जरत जिंदगी हो जरत जिंदगी, बीती जइहे मोरे रामा जरत जिंदगी। ओ बीती जइहे मोरे रामा जरत जिंदगी। अरे मर्दऊ से सुख ना बेटऊ से सुख बा, मर्दऊ से सुख ना बेटऊ से सुख बा, बेटऊ से सुख ना बेटऊ से सुख बा। अरे मारई पतोहिया लगाई हरदी, बीती जइहे मोरे रामा जरत जिंदगी। हाय हाय मारई पतोहिया लगाई हरदी, बीती जइहे मोरे रामा जरत जिंदगी। ओ बीती जइहे मोरे रामा जरत जिंदगी। बतावा तो, बड़की जीजी के जिंदगी आइटम बम होइ गए बा। जब्बे नाई तब्बे फाटा करत है धड़ाधड़। सास पतोह बहिनी, कहिया नाई ना कि कहिया बाजत न हुए। खैर, हमसे का बा बहिनी, हम अपने घर के देखी, का करे दूसरे घर के चलाई, नहीं तो। सास पतोह बाजे चाहे उखारी पड़े, हमसे कवन मतलब, हाँ, नहीं तो। हम तो कही थी ना, भले पतोहिया बाजत है, भले, हाँ, भला हुए, भला हुए, इनके जीव का कचाहिन करे रहे 24 घंटा। अरे बहिनी, इनका कम जिन जाना मोटकऊ का। हाँ, बड़े गुण के हई। हमरे कलुआ के बप्पा से हरदम चुगली लगाए रहे, हरदम हमका मरुआवा करत रही जब ले कमा रही। उ तो कहा बहिनी, जब से अलिगे भएन तब से हमरे घर मा शांति बा, नहीं इनकी जाति रोज हमरे जीव का कचाहिन रहती रही। हो बहिनी, अलिगे होई गए, आ सुख से हई, अब गति होती बा इनके, जब से पतोह आई गए बा बहिनी, कहियो सुख से खाए ना होई है। भल मजा लियती रही हमार, अब मजा लिया मोटकऊ। जा रोगिया हऊ, दहिजरा पुतऊ मिरघिल्ला हऊ, कब्बो भी एक दाईं के बलाए सुनते नाय। जबले इनका चार दाईं गोहरावा ना, तबले ये उठ के अउते नाय। अरे सुनत है, कहाँ मरी गया? आवत है कि नाय? हाँ, का वा, का कहत है? खुरपा एस दतवा हमका जिनी देखावा। ई बतावा, 10 बज गए बा, कै बजे जाबा कमवा पे? कौने कामे पे? हम काम वाम करे ना जाबे। कोहा ई बतावा, अलगाई तो गवा हया, काम धंधा ना करे जाबा, त कहिया ले खर्चा खुरागी चले? ये घरइन बैठे खर्चा खुरागी चली जाए? आखिर कैसे चले रोटी रोजगार? हाँ, त का करी मालकिन? कहूँ काम त नाय हमका देखात बा कि काम धंधा जाए के हम करी, पैसा कमाई। देखा पचहउ दहिजरा पुतऊ कैसे कहत है। अरे दुनिया में एतना मनई सब चारी वारी काम धंधा करत है, तुहे कामे नाय देखात बा, तुहे कामे नाय मिलते। देखा त गाँव के एक्का लड़िका घरे नाय रुकते, सब रोजे काम करे जात है, और तुहे कामे नाय मिलत। हाँ, त अबहीं हम ना जाब काम करे ना, हम ना जाब। अबहीं हम 10 दिन बैठब। काहे 10 दिन बैठबा? काहे ना जाबा कामे पे? काहे बताई, काहे ना जाबे? तू हमार मालिक हयू? हाँ, ये काटू हम होई तोहार मालिक। बतावा, काहे ना जाबा कामे पे? अच्छा, तू हमार मालिक हयू? तो हमार मालिक हयू तो बैठा के खवावा हमका। यही बतिया अपना तो देहिया हमार जरी जात है। अब्बे उठा के धई देबा का धूचा, बस न कोनो कोनो कहीं मुँह भर माठी खाबे का जान लिहा। कि तो कल्लम चला जा, कमा के लइके आवा पैसा। अरे यार, तकले हम कवनो काम धंधा करे नाय हई। हमार माई दादा हमसे कहियो कामे नाय कराइन। हमरे त समझाइन में नाय आवत कौन काम हम करी। अच्छा सुना, जब तोहरे कौनो काम नाई करे आवत, तो हम काम बतावत हई। हाँ, बताओ, बताओ, कौन काम को बतावत है? सुना, चला जा किराना के दुकानी पे और खरीद लावा चना, हमन कहा मूंगफली खरीद लावा। चना भियई लिया और बढ़िया लइ जाए के ट्रेनी पे वह चना वना प्याज व्याज काट के चना बेचा, बहुत बढ़िया कमाई हुआ था हमार। और नाई मूंगफली भूज भूज बेचा। अच्छा, ऐसा हमार टरनिया पे केउ बेचे दइहैं चना या मूंगफली? अरे, केउ जान पहचान के रहे, लगवाई दिए तब न बेचे जाबे, ऐसे थोड़ो बेचे पाऊ। अरे हे, वो जौन बगलिया वाली है न अपने चटकीला चाची, उनका बेटौनू तो रहत है टरनिया पे, होई गए ना जान पहचान, जा वनही से कह दिया, तोहे एंटरी दवाई दे, अपन जाके बेचा, चाहे चना बेचा, चाहे मूंगफली। बक, हम ना जाबे चना वना बेचे मूंगफली टरेनी में, अब यह काम बचा बा हमारी ताई? नहीं, तो ई सब काम तू ना करबा। तुहका अब्बे अफसर वाली नौकरी मिल जाए, टीटी वाली नौकरी पाए जाबा। अफसर बनबा, अफसर जाए के बैठ के लिखबा पढ़बा, बैठ के खाली टिकट काटबा, टिकट काटे वाला नौकरी करबा, तब्बे जाबा। अरे दहिजरा पुतऊ मुँहझौंसू, पढ़े लिखे होता तब न सरकारी नौकरी पौत्या। अंगूठा छाप है, पढ़े लिखे कुछ है नाहीं है, तवन तोहरे इतना नखड़ा आवत बा। आ तंची पढ़े लिखे होता तब तक पनिया में आगी लगाई दिया त्या। चना मूंगफली बेचे में इनके बड़ी शर्म लागत बिया। तिनची पढ़े लिखे होते ना, तौरा का सब हम दिया बरत्या जाए के। अरे त हम काव भवा, नाय पढ़े लिखे हई त का हम केहू से कम हई? अरे हम पढ़े लिखे ना हई त काव भवा? आ तू ई काव कहत हऊ? पानी में आग ऐसे तैसे मनई लगाई दइहैं? अरे साइंटिस्ट मनई पानी में आग लगावत ही, साइंटिस्ट। अच्छा उछिन्नी गाड़ू, हमसे हियाँ बैठ के बकवास जिन करा और जाए के काम कई के आवा, पैसा कमा के लेके आवा, ना फिर जान ले ठीक है ना परे। अरे जब हम तैसे कहि दिया ना आज हम काम न करे जाबे त काहे नहीं मनती? अबे हम कमाए में न जाब। अच्छा, कमाई ना जाबा त खाली यहीं घर बैठ के खाबा? अब कहाँ से खाबा? घर में कुछ रहे तब खाबा कि वैसे खाई लेबा ईंटा पाथर? जा उछिन्नी गाड़े, कमा चाहे जिन कमा, जबले बाटे राशन पानी तबले बनावत हई, खात हई, और जौने दिन राशन पानी घटी जाए ना, चली जाब नैहरे कूद के, यही त मारे। का रे माई, तैं हियाँ आके बैठी है? हम तहिका पूरे गउँवा भर मा हेरी डरायन, छानी मारेन कुल। अब का रे माई, हम ई काव सुनत हई, काहे ना कलिहस त खनवा खात है? अरे जा बेटवा, जा तू सब खा, हमरे भूख नाई ना, हम ना खाब खाना वाना। त माई बतउबी कुछ, काव भावा, काहे ना खाबी, काहे के रिसियान है? अरे जा ना दहिजरा के पूते, जा, जा त अपनी मेहरी के मनाओ, हमें का ताई मनावे आए है? काहे के हमरे पीछे तै पड़ा है? जा तै अपन मेहरारू समार, जा दिया को अपने मेहरारू का, हमरे पीछे जिन आ, जा। अरे हम तुहर का हुई, हम कुछ ना हुई, जवन हुई तवन तुहर मेहरी हुई, जा, जा अपने मेहरी समार, हमें रह दिया, केहू पूछे का? अरे माई रुआ जिन, चलु ना, चल, चल खाना वाना खा घरे, चल, रिसिया जिन अब। अरे जा रे, हम जब कह दियन हम ना खाब त ना खाब, जा, जा तोरे सब खा, हम ना खाब अब। अरे माई, जब हम कहत हई चलु खाना वाना खा, रिसिया जिन, तब काहे ना मानत है? रुआ जिन माई, चल, चल खाना वाना खा, चल। अरे, ई मोटकी हियाँ आइके बैठी बा रिसियाइ के। हाँ बाबूजी, देखत हया, कहत हई माई चल घरे अउ खाना वाना खा, तब जाती नाई है, रिसियाइ के हियाँ आइके बैठी है कब्बे से। अरे चल रे मोटकी, चल घरा, चल खाना वाना खा। उठ रे मोटकी, चल, चलती काहे नाई? जा, तू तोहार बेटवा, तोहार पतोह, तू सब जने खुश रहा, हमें रहाई दिया ऐसे। जा, जा, तू सब जने बनावा, खा, रहा सुख से, हमें ऐसे रहाई दिया, जा, जा, तू सब हमरे लगे जिन आवा। बोलबू ज्यादा मोटकाओ, उठ, चलत हउ कि नाई? अरे जा ना उछिन्नी गाड़ू, टिरहऊ, मिर्गियाऊ, जा। हमारी तो तोहरे सबकी ताई काला है, तो हमरे पीछे का परे है? जा, जा, तोहरे कुल घरे सुखी रहा, जा। अब कह दिया हम ना जाब घरे, तो ना जाब। अरे माई, एतना का त एकदम रिसियाइ गा है। चलू, चलती नाई? कहत है झिनकुआ चले जाए, हमरे पाछे जिन परे, हम जाब आब ना। एकदम हम कह दिया ना जाब, तो ना जाब। देखत हा बाबू, माई मनती नाई हईन। हम का करी, ना मानत हईन तब? तोरे सब जने गलती नाई ना। कल पूरा दिन भर तोहर मेहरारू बाजत ही रही, तब कहाँ रहा तू? अरे त बाबू, हम का करी, हम कहाँ घरा रहन है? हमका त झगड़ा कइके पठाई देहे रही काम हेरे के ताई। हमहू संझवा कायन त पता चली कि माई से बाजती रही ही, झोटा वोटा उखाड़ लेहे रहीन। तब आपन डांटत रहन, काव करी? काव डांटत रहा होबा ससुरऊ? तुमका खुदे वो दुई तीन तमाचा खींच खींच देहे होए। उनका हम कहेन है कि अगर दोबारा हमरे माई से बाजू त तुमका हम मरबो करबे। अरे सारे, एतने तुहे डराती हुआ तो काहे को बजबे करत हमरे मेहररुआ से? दुई तीन तमाचा तुहिन के खींच के मार देहे होए उ, तू का वका मरबा? अरे नाही बाबूजी, अइसन बात ही नाही ना। अम्मा के समझाई दिया, कहि दिया चलें, अब आज के बाद हम अपने मेहरारू को बोल दिया भाई, और आज के बाद झगड़ा ना करे। अरे उठा हो झिनकू के माई, उठा चला। का रिसियान है झूठ? बतावा भला, यक्कई बेटवा बा, यक्कई पतोह बाटे, यइसे तू रोज रिसियान रहबू, तो गाँव देश के मनई काव कहिहैं? हँसी खसारत होई कि ना होई? सब कहिहैं हो देखा, सबके तीन तीन चार चार पतोह हईन, तो मोटको सबका बहुत कहत रही, और अपन यक्कई पतोह नाई देखी पावती हईन। चटकिलिया वटकिलिया तोहार खूब मजा लेइहैं। चल रे माई, चल ना। अरे जाता ना तोहरा सब खा पिया, जा, हम ना जा। अरे चल तू मोटकऊ, का एतना पुजनी पुजावत है? हम ना जाब, जा, हमरे भूख ही नाई ना। अरे चल तू मोटकऊ, एतना चिरौरी करत हई, और हम कहियो चिरौरी किहे नाई रहना, जेतना चिरौरी करत हई तो चला। हम ना जाबै घरे, हम ना जाबै। जब हमही खराब आई कुली पूरे घरे में, तो हम का करे घरे जाबै करी? जा तोरे कुल घरे रहा सुख से, हम ना जाबै घरे। अरे चल माई चल, आज के बाद तहिका केहू कुछ कहे तो हम बताई थी। चला मालकिन चला, रिसिया जिन, आखिर बेटवा पतोह से रिसियाए के कहाँ जाबू? चला मालकिन उठा, चला अपने घरे। अब भाई टोला पड़ोस का मनई देखिहैं तो मजा लेइहैं। हाँ, एतना ना टेक लइके चला जात पतोहू बेटवा के साथ। अच्छा, अब हाँ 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 ना करा, चला जानियो। ए, नाही तो कब से चिरौरी करत हई, हाँ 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 करे हई। चल माई, चल, चलत हऊ कि नाई मोटकऊ, घिरा के लइके चले के परी। रोउ ना माई, ना सर्दी अब्बे और जोराई जाई तुअरे। चल। अरे बहिनी, ई बुढ़ंची हमार बुढ़ौती में एतना छछंद करत बिया, त जवानी में केतना छछंद करती रही होई। बापा रे बापा, अपने आगे त बहिनी केहू के समझबै नाई करती बुढ़िया। बुढ़िया बुढ़वा जवन है बहिनी तवन हइये है। एका बेटउआ दहिजरा पूत सबसे ज्यादा खराब बा। आवा बहिनी, सबेरे से चिरौरी करत हई कि चला जा कहूँ कमाए आवा, दुइ पैसा लाए आवा, लेकिन जब कहा मनसेधू कमाए गा हुआ, उल्टा बहिनी चार गारी हमका सुनउबो किहिन और तौके मुँह फुलाए चला गए का जानी कहाँ। जा बहिनी, हम तो पछितात हई, एसे अच्छा तो बहिनी हम अपने सास ससुर के साथे रहन तब्बे भले रहा। कम से कम राशन पानी खाए पिए कउनो चीज की दिक्कत तो नाई रही, कुछ हेरे के तो नाई परत रहा। आज ई नाई ना, आज ऊ नाई ना, बूढ़ा बूढ़ा गर्जी कहत रही, चाहे जहाँ से हेर के लाके दियत ही रहे। बहुत पछतात हई बहिनी बूढ़ा से अपने अलग होई के। एक मा रहन बहिनी, न कमाए के टेंशन रहा और न कउनो सर सामान लावे के टेंशन रहा। लाए के देती रहिन बहिनी, खाली बनावे के रहा और खवावे के रहा। तब बहिनी हम नाई सुख से उनके सबका बनाए खवाए पाएन। अब पछतात हई बहिनी। अरे हे मलकिनिया, जा खाना परस और परस के माई क दे खाना खाए। अब आज के बाद सब जने साथे रहबे। त हम का मिनहा करत हई, रहतिन नाई साथे। अच्छा ठीक बा, लइके जा, जा खाना परस के दे माई खाए। चला ना अम्मा, चला। राय दे, जा तै बनाए है खाई ले, हम ना जाब। का रे माई, एतना समझाए के बादो तै उहे करम करत है। हे अम्मा, चला ना, जौन गलती भई हुए तौन माफ करा अम्मा, लेकिन चला, यकमा खा। अच्छा ठीक बा, लेकिन हम एक्के शर्त पे चलबे, पहिले अपने मेहरारू से पूछ कि आज के बाद ही हमसे झगड़ा ना करे। अरे माई, त चिंता जिन कर, ना लड़िहैं। का रे मलकिनिया, ना लड़बी ना? ए जी, हमहू का अच्छा नाई लागत कि हम अम्मा से झगड़ा करी, लेकिन का करी, जब अम्मा एक लगहिन बोले लागत हिन, त हमरो ना बर्दाश्त हुए, त बोल दी थी, लेकिन अब ना बोलब। अरे, त हम सास हुई, घर में जहाँ बेजह देखब, कुछ उल्टा सीधा कमवा देखब, त ना बोलब का? हम सास हुई, तुहे कुछ गलत सही करत देखब, त ना बोल सकित का? हाँ, हाँ, बोल सकत हू अम्मा, बोल सकत हू। बोलियो तू, जवन तुहे कहा खोए तवन कहियो, लेकिन हम तुहे आज के बाद कुछ ना कहबे। बल्कु अम्मा, चाहे तू हमका गरियाई देबू, चाहे मारी देबू, तबो ना हम तुमका कुछ कहब बस। लेकिन चला अम्मा, चला प्रेम से खा और प्रेम से रहा। अच्छा ठीक बा फिर, तहू रुआव जिन, आज के बाद हमहू न तहिका कुछ कहबे, न गरियाउब, जवन कुछ कहे के रहे प्रेम से समझाई दियब। बहू नंबर वन मेरी बहू नंबर वन, बहू नंबर वन मेरी बहू नंबर वन, सासू नंबर वन मेरी सासू नंबर वन, सासू नंबर वन मेरी सासू नंबर वन। हाँ?